करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं गेहूं काटते काटते। कहो नतिग्यारू, तू हमसे ये घाम में गेहूं कटवावत हा? घरे हमरे गया कहा का कुछ काम वाम नाय करे के, तोका रानी बने के रखे। आई ये घाम में गेहूं कटवावे, देखा हमार पहले मुंह कितना करिया होइ गयो बा, कितना गोर रहे हम अपने घरे। अच्छा। कितना करिया होइ गई बा? गेहूं न कटबू, का करू बतावा? बात तो सही है। गेहूं न कटबू? कितना बारे तोका लियाई के आई, गेहूं काटे बदे लियाई आई? नाय, हमरा कहा, हमरे पापा से गेहूं काटे के बाटे। अरे तो जानत ना हो, गेहूं काटे के परे, काम करे के परे, वही चलियो। हम गेहूं ना काटब, हम इतना करिया होइ गई, अपनो जैसे होइ गया करिया पान रस, वैसे मत सोचत। अरे हाँ, बहुत गोर रहू, बताओ तो। गोर ना है, तोसे तो निके ही है। अच्छा। हाँ, तो गोर रहू तो गेहूं काटा, करिया होइ जाबू। गेहूं ना कटाई, हम काट उट ना पाऊँ, ये अपन मनई कहिए। गेहूं काटा, ना काटबू तो का खाबू? बात तो सही है। हाँ, का खाबू? अपने नैहरे ही, अपन तू काटा ही खा, हमरे बस के नाहीं, हम जाते ही। नैहरे, हाँ, नैहरे ना जाए बा। तुम्हार काटा, हमरे साथे काटा, जैसे हम रहबे वैसे रहे के परे। नाही ना रहत, इतना करिया होइ कि हम काटब ना, तू जैसे करिया वैसे हम लोग जाओ। ओ, ओ, ओ।